अरे ए छोटकी। का बाटे? जल्दी बर्तन माज ले, तूफानी बुआ आवत यहाँ है। का करी आवती है? जल्दी जल्दी बर्तन तो माज ले, करी तनी छप्पन भोग का खाना ना बनाई दिया। तू नहीं बनाई सकती? अरे तनी तुहू मदद करवा देबू ना, जल्दी जल्दी माज ओज ले, चला बनवाए दे। तू ही बनाओ। हाँ चला हमहू बनवाबो, पर जल्दी जल्दी माज ओज ले ना। मजवाई ला, जल्दी होइ जाए। मजवाई का, चली देखी कहाँ, तनी देखी हम और तैयारी कर ली, तब तक तू माज ले, जल्दी माज के आओ, ठीक है? ठीक है। हाँ जल्दी आओ, माज ओज के खाना फिर बनवाए के है। ठीक। अपना बैठ के फोन चलावत है, फोन करा देखा तूफानी बुआ आवत है। तो का बहुत जल्दी यार तूफानी बुआ कहाँ पहुँची है? अरे लगावा देखा कहाँ पहुँची है। खाना ना बनाऊ? अबे ना बनाए, हम सोचे चली देखी का करती है, ले जाए आई तो बनाई। कुछ बनाऊ ना ना, पहले फोन वही औते मान तो जब औते मान जब मारे वारे लगी ना तो ठीक ही होइ जाए वो। चला बनवा ला, जल्दी होइ जाए। कहा थे चला बनावत रहा, आवत है हम कुछ देर में। फोन के पूछ ली कहाँ बाटी। हाँ करा। चला ठीक है, तू जा। जा। हेलो, हाँ, हाँ बुआ, कहाँ बाटू? तोरे खोपड़िया पे ही। हम बैठा बुआ, बैठा। गोड़ और रखबो, बैठबे करी। ना, गोड़वा रख लेत ही। आ एक मुँह मोड़ ले, बड़ी बैठी है, बड़ा बड़ा बाला पहन के, झोटा खोल के। आ झुमका खरीदे पहिनबे ना। झुमका खरीदे है, पहिनबो ना। बनी है मैडम, बड़ी बनी वाली बनी है। आ तो हम मैडम ना बनी रहबे। मैडम बनी रहबे। हमका ना देखत यहाँ। पानी न मंगाऊ, बस कचर कचर करबे करू बैठ के। छोटकी, पानी लेके आओ। स्टूलवा के ले जाए, कुछ दिहे उहे ना का? अरे ले आवत ये, तनी सबर करा, भूखी पियासे चली आए बाटू का? तो यही बेरे तो कब से पियास लगी है, बेरे मंगा दे, जल्दी जल्दी लावा, 1 घंटा लगाए यहाँ। राम, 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 ई परियम के एमा केचुआ चलत है का ई? कहाँ केचुआ चलत है? ई का बा एमा केचुआ चलत है, एमा मार? पगलिन यहाँ का कबो खाए हुए यहाँ कुछु? का बाटे फिर ई? काजू बाटे सब में है। ई काजू बाटे? कुछ खाए पिए ये ना, ऐसे अनपढ़े गंवार ये कुछ देखे ओखे यहाँ कि नहीं अपने अरे घरे? हम शुद्ध शाकाहारी, हम भक्तिन होइ गए ही। अच्छा भक्तिन होइ गए, काजू कौन सा हुआ बाटे? नहीं, यही सब हटावा, दूसर कुछ जलावा, ई ना खाई भी, इसमें केचुआ उचुआ मार चलत है। हटावा के दिए काठी है वही। जा छोटकी लड्डू लेके आ, जा कटोरी ली जा, लड्डू लेके आ। कान कब का लाई के दई दे यहाँ, ही भरे आए कहे चलते ही तनी घूम आई तो लेके आके दई दे यहाँ। बनी यहाँ बैठी हैं। अरे राम, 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 ई लड्डू उड्डू कहीं खाइत ना, तबो हमका देत यहाँ लाई के। भगती रही तबो हमको बतावत यहाँ। ऐसे में बैठी रह तो कुछ ना देबे। काहे ना देबू? ओ कहीं तो हमका जिन देवा करे ई सब। भक्ति नहीं ना, हम बताए ही ना। अरे भक्ति नहीं है, लड्डू हम का पड़ा रहा, हम तो भक्ति नहीं है। लड्डू हम काने का डाल डाल बनाए रहे नी। का खाई हो का? अच्छा, तो फूफा कैसे यहाँ है? फूफा कैसे यहाँ? फूफा बताए कैसे यहाँ? ऐसे ऐसे यहाँ। अरे फूफा ऐसे इतना खराब चले वाले लागा है। एका का पता कि हम दूसर बियाह कैले ही। का बुआ दूसर बियाह कैलू तू? सुन लू का तू? अरे सुनाए ना हमका। देखे सुन तो ले, लेकिन केस बताए जिन, हाँ दूसर बियाह कैले ही। चला ठीक है, अब चला अंदर वा चला। चला घर में लिया चला, 1 घंटा ही घर में झाड़ दूध है के। कहाँ ये बैठी? नहीं जो बैठ, हमार बरोबरी करती है तू? तोका दिखात नहीं? कैसे बड़ी है? अरे तो का बबुआ, तनिक बैठ गए तो। बैठ जात ना, बड़ी बैठी और है, बड़ी। छोटी ओका है ना। देखो कैसे बैठी है। और छोट है ना, नीचे बैठी है हाँ, ना। तो बड़ी हो तो बड़ी बैठ, खोपड़ी पे बैठबू। तो का करी? का करी? और बताओ बुआ। और का, और सब ठीक है। और सब ठीक है? और का? हाँ, अब सही बैठो बुआ। तो अब का लागत करी? या बुआ हो। तो का, कैसे बैठी? ठीक बैठी है, और का कहा, और ठीक तो है एकदम। हाँ, बस ठीक है, बैठी रह जा, उनका बैठी रही। और बताओ बुआ, और सब ठीक है? और का, ठीक है, ये है। बहुत वीआईपी चश्मा वश्मा लगाए हैं। का करी, चश्मा ये कि हमरो कुछ है और कुछ है नहीं है, वो देखाबो नहीं करते बिने का लगाए। अच्छा, बिने का लगा देखाबो नहीं करते। हाँ, बुढ़ा उढ़ाई गए है ना, तब का करी, बुढ़ाई गए, अपना जवान होइके देखत ही है, कट्टी कट्टी ब्लाउज, बाला साड़ी, हमका सबका देखा, हमका देखा। हाँ, तब बुढ़ाई गए है, हमनी तरह जवान ना रह गए। कैसे तैं बुढ़िया कहे हमका, कैसे तैं बुढ़िया कहे, बताओ, हम बुढ़ा नहीं, हम बुढ़ा नहीं, हम बुढ़ा नहीं, ऐसे बुढ़ा लागत है हम? वो तो एकदम जवान लागल है, एकदम। बुढ़ा बुढ़ा में हमका जिन कहू, बता देते। उछरे कूदे लागू तू तो। अबे हम जवान नहीं, हम देखई में ऐसे लागी थी, बाकी हम समझ लो तू लड़की एकदम लागे लागू। हाँ। अच्छा, वो बैठे रहो, हजी कुछ ले आवत रही। जा, जल्दी आवा। ठीक है, आवत रही। मारे यहाँ खा खा ना कलवाए डाले, हमको खाना नहीं देती हैं, कच, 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 कच। ले बुआ, तो कदी चना भिगोए रहे हैं। का रे, ते हमका घोड़ी समझे हा का, चना चबावा? अरे बती बती काहे मारत रहा तू? बतियो दी, घोड़ी समझे हा का? 2 दिन से ई खातिर भिगोए रहे, हमके बुआ आई है तो उनका देबे खाए खातिर चना। इहे चने चबवा, हमका घोड़ी गया है, देख लिया, चाहे हम चीख के दिखा दी का? बसियान, बसियान चना लेके आए हैं, घोड़ी दिखा दी का हम? चीखा। का रे तो जुठार देब हम, खाई काहे का? आय? अबे तो कहू चीख ले, अब चीख लेन तो कहा दिया। हम ना ज्यादा जुठार देबू तू। आय यहाँ हमरे सामने कच्चे से खा ली ना, फिर हम खाबो ना भाई, चिखबो ना भाई ओका। अरे तुम तो कहू घोड़ी समझे यहाँ, तो हम ई खातिर जुरू कई दिन। जल्दी से लेके खाई लेन, ले जा, हम ना खाब, हटावा ई सब। ना खाबू? हम ना खाबे, ले जा। ठीक है, ले छोटकी जा लेके एका रख जा। खाना ना मंगाबू कि बस ऐसे बैठी रही? खाना ना का खात हूँ? का खाई थी, का बनवाए यहाँ? अब भगत मनई यही देख ला। भगत मनई हो गया है, हमरे के मुर्गा उर्गा बना बाटे। का रे तो ना मुर्गा बनाए, तोका पता ना है हम आवत ही? आज पता होत तो का बनाई? बतावा, मुर्गा बनाए यहाँ। जल्दी दूसर खाना बना के लेके भेजावा। का खाबू? अच्छा। मटर पनीर बनाई दे, पुलाव बनाई दे, कचौड़ी, पूड़ी, खीर उर बना दे, सलाद उलाद, तई कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक मंगा दे। जानती है, बुढ़ान भले ही, लेकिन हम जवान लागी थी तनी तनी अभी। हाँ, एकदम जवान लागी, एकदम लड़किया लागा तू, कूदे लागू तो। हाँ, ई बार कहा थी। छोटकी, खाना लेके आओ। ले बुआ, खाना खा ले। रख दे। ई मुर्गो के थलिया में ले आए है का ई? अभी बताई, वो बर्तन तो माजा ना रहनी। अरे बाप रे, छी, हमरे उल्टी आवत है। हटावा ए काम रे आगे, सबका गंदात बा, हम भगत मनई है। ले जाए का नाम फेंक दे, फिर भाई उठा हुआ गिरे। हटावा। अरे, तुहिन तो कहू खाना लेके आवा। बतावा, ही मुर्गा सुर्गा बनाए यहाँ, का निकब का गंधाता लइया के हमका दे यहाँ। लेके जाए का हटावा। अबे रतिया के तो बना रहा नहीं। रतिया के बना रहा नहीं। इतना जोर गंधात है। छोटकी में बहुत खाए खाए बैठी है का तू सब दिन हियाँ हमरे और अब बने तो खाबे ना। बतावा ले तब है कहा दी का गंधात बा इतनी जोर। बढ़िया यहाँ पहिले पूरा इतना इतना पेल लेत रही नी उ मुर्गा उर्गा, अब भगत ही हो गई यहाँ 4 दिन से। भगत हो, जब भगत है तो का करी? हम खा ले तो हमार कंठी चिल्लाए लागत है, ई बरे हम ना खाई तो। वही तू कंठी पहिने है, देखी तो चिल्लाए लागत है। पहिले कितना खात रहू, देखत नहीं रहे का? देखत रहो, जब खात रहे तब खात रहे, अब नहीं खाई था। अच्छा, अब नहीं खाते? नहीं। कब से भगत होइ गयो? होइ गयो 2-4 साल। जब 10 बियाह कैलू तब भगत होइ गयो का? कहे बताओ जिनके उसना ये चिल्ला दिए खोपड़ी बैठ के, भाई देवे का हाथ फिर जान लू। आज जब बताई है तो बतउबे ना। बतउबे ना। तब तो हुआ कहूँ ना बताओ केहू से। तो बुढ़ाई दान 10 बियाह करत ही तू तो। बियाह करत ही। का करबू, अभी हम जवान है, अभी हम और करब बियाह। हाँ, हाँ, खूब कइले। हाँ, कइले। जब से आई कच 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 खोपड़ी खाई डाए हैं, ना खाना, ना पीना, ना पानी, ना दाना, कुछ देख नहीं, बस बोलत अब तोका पानी में केचुआ देखाता है, लड्डू तोरे का बोलते हैं, नॉन वेज या है खाती ना, सब चीज, और जो सब चीज वो करते तो वो दी का हम खाए खाती। वैसे हमरे एगो तोहन देती नहीं है, का करी हम? बुआ, अब जैसे यार वैसे चली जा, रुके के इरादे से आ रहे का? आए रहे रुके के इरादे से, लेकिन का बताई, तोहन के मारे जब रह झोला ना लेके आ रहे हो। झोला ला हम कहे तल चलती तोहन का साड़ी ओड़ी पहिन लेबे, तोहन के मारे हम रह पाउब तब हियाँ रहब कि ऐसे रहब? हमारे से साड़ी पहन, हमारे से इतनी अच्छी अच्छी साड़ी है, तू बुढ़ान बुढ़ान या तू कौन साड़ी हमारे से पहनबू? अच्छी अच्छी साड़ी है, देखाती नहीं है, बड़ी अच्छी साड़ी है, त हमरे से नीक ना है। कहाँ कितने हजार के साड़ी अटे? हमारे 5000 के अटे। तो हमारे 10,000 की अटे, देख ले। बतावा, 10,000 के लायक नहीं है। अच्छा, हम जात ही। तू हाँ, चला, ठीक है, जा। गोड़वा रख ले छोटकी। रख ले गोड़वा। खूब रख ले, खाना पीना ना पूछी, तू रख बुक दिए का हाथ। नहीं, रख लेते ही। ऐसे निहुरा के दे देब ना काठी, खाना पीना कुछ नहीं। अच्छा, जा, जा, जा। बैठे छोटकी। कितनी खराब ही है ना बुआ। हाँ, जब से आ रही कट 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 है, मुँह नहीं ना बंद होत रहा। तबे तो इनका तूफानी बुआ नाम पर गयो है, ऐसे हइये यहाँ है। चला अच्छा, अब हम सोचत रहे कब चली जाए, कब चली जाए, पर कौनी तरह जना का भेज दीन। मुर्गा उर्गा कुछ बने नहीं रहा नहीं, हम तो खुदे शुद्ध शाकाहारी है, कौनी तरह भेज दीन। अपना पहिले खात रही, कहत रही, हम ना खाई थी। राम राम के कंठी चिल्ला दिया। देखत ना रही कितना कितना खात रही नी। देखे बोकरा लावे त पूरा मुरवा ही खाई जाए। हाँ, से इतना इतना खाई जाते ना, अब कंठी उनके चिल्ला दिया। जाई दे, हमसे तो का मतलब, चली गई, चली गई, चला अपन चली जा। भले चली गई। भले चली गई, चला।